तोरे सामने बा, भैंस चरत बा। वाह, भैंस तो बहुत बढ़िया बा। कितना दूध देत है? दोपहर भर। अरे, ऐसे कैसे बोलत है? कौनो बात है? ऐसे पूछता ही यार। हमका कबो बताए तो नहीं। अरे यार, जानवर है, कबो बतावत ही का? ऐसे बतिये पूछा था, ओकरे लगे जा, पता चल जाई। हो, हो, ओए। करिएवे के खड़ी होके ताकत है, पता नहीं केका देखत बा। का हो झिंगरू भइया, का होत बा? कुछ नाहीं, बकरी चरावत है। और बतावा, का हाल समाचार बा? सब ठीक है बा, आपन बतावा। अरे यार झिंगुरी भइया, हमार देखवार आवे वाला रहन, आ हम भैंस छोरे हई, भैंसिया चरतउ नाहीं बा, न घरवा जात बा, पता नहीं का लखत बा। देखा, हमार दुई बकरी यहाँ दुन्नो चरत यहाँ। अब तोहार भैंस अकेले बा, संघरिया जोहत बा। तोहार रड़ुआ, तोहार भैंसियो रड़ुई। देखा झिंगुरी, गलत जिन बोला, नहीं पटक के मारब। सच बात कड़विन लगत है सुखे। अरे हम कहा, हमार भैंसिया लगता तो हम घरे चला जाइत, तनी जलपान के व्यवस्था करित, हो सकत आज हमार आवन देखवार, तो हमार तई होइ जात बियाहवा, यहाँ ठंडी में बियाहवा होइ जात तो तोहका जम के हम पार्टी कइ देइत। पार्टी के तोहार तेल ले, हमार बकरी है, आ तोहार बकरी होत तो हम बकरी के साथे चराई, भैंस अलग है, भैंस के मूड अलग होत, तो हम पानी में घुस के वहाँ पार चली जाए तो। अरे मर्दे, लखे रहे जब तक रहे, और का। ठीक बा, लखे के बाद लखे रहबे, और का। देखा था, तोहरे भैंसिन के देख के हमार बकरी नाहीं दे चरत यहाँ, और लखत यहाँ, तोहार भैंस खदेड़ देत बा हमरे बकरिन के। बड़े दिनों के बाद देखवार आए हैं, आए हैं हमरे द्वार, बड़े दिनों के बाद। जा, बड़ा उतलान हा, बियाहे बरे, बियाहे बरे, बियाह होइ जाए त पता चला। देखा था हमार मूड़े के बार झर के बियाहे के बाद। हमहू जात ही घरे। का हो झिंगुरी काका, जय राम। जय राम, जय राम कल्लू बेटवा, और सुनावा। का सुनाई, आजकल मूड बहुत खराब बा। का खराब बा? सुना, कल तोर देखवार आए रहन, तोका ना बोल के चला गए तोरे मोहना पे, घोर बेइज्जती होत बा। तोका के बताए थे? सुखवा बताए थे, अबहीं भैंस चरावे आए रहन, अया भैंस छोड़ के गवा बा, हमका कहते लख्या, देखवार आवे वाला है। देखवार नहीं का बा, घंटा आई, क्यों नहीं आई? वैसे हम कहत हई हमार बोकरी बा, बहुत चिल्लात बा, जात हई हम घरे, आ छोड़ दे यहीं चराई तनी, आ तहीं लखे रहबे त सुखवा के भैंसिया तो। ठीक बा, जा, बड़ा बढ़िया मौका बा, मौके पे चौका मार दे। ई सुखे हमार बियाह नाहीं होए देन, हमार बियाह काट के आपन बियाह लगाए हैं, हम होए न देबे, चाहे जौन होइ जाए। मन करत हाँक दे एकर भैंसिया, अयो पार होइ जाए नाला, वहाँ पार चला जाए, वहाँ चली जाए दूसरे गाँव में, नहीं कानी हौज में रह जाए, जमा कर दे। के आओ, बहुत आगे पीछे देखा था भैंसिया के। बात यह है ना बेटवा, हम भैंस खरीदे आए हैं, कहूँ बिकाऊ बा का इधर? हम सुना बिकाऊ बा कहूँ भैंस। अरे दादा रे दादा, बिकाऊ तो नहीं बा, लेकिन कुछ जुगाड़ करी। हाँ, हाँ, चाचा, बिकाऊ बा। कहाँ बा भैंस, देखावा। तोरे सामने बा, भैंस चरत बा। वाह, भैंस तो बहुत बढ़िया बा। कितना दूध देत है? दोपहर भर। अरे, ऐसे कैसे बोलत है यार? कौनो बात है? ऐसे पूछते ही यार। जब मरकही तो नहीं बा। हमका कबहू बताए तो नहीं। अरे यार, जानवर है, कबहू बतावत ही का? ऐसे बतिये पूछा था, ओकरे लगे जा, पता चल जाई। हो, हो, ओए। अरे यार, मरकही तो नहीं, लेकिन झौंकारत बा। हाँ, झौंकारत बा, तो तोका ही नहीं पता बा कि नवा गोरू बछरू, नवा मनई के देखत है तो बस झौंकारत है। हाँ, अपने आप के खतरा महसूस करके। दाढ़ी नसाए ले, हाँ, पुरनिया हो गया, उम्र बीत गया, बेतनो नहीं सहूर बतौरे। हाँ, बतिया सही कहत है। तोहार नाम का है? नाम जान के का करबा? जतवा देखो दे, अब भैंस लई जा। 50,000 लेब। 50,000 नहीं, 45,000 देब। नहीं, तब तू ना ले पउबा। जात ही हम। अच्छा, ठीक बा, दे 45। हमार मूड चेंज हो गया, 40। 40 में ना पटी, 45 दे, भाई तू कह रहा है। अरे यार, जब कह रहे तब कह रहे कि भाई थोड़ी ना। अरे यार, लगत है चला जाही का। हाँ, ठीक बा, 40 दे। 35। नहीं, 40। जा फिर, हो गया, जा। अच्छा, आवा, आवा, 35। तोहार ना हमार, 30। अरे यार, भैंस खरीदे आया कि जुआ खेले आया यहाँ? अच्छा, 30 है। हमार ना तोहार, एक रेट बताओ थे, 25। 30 दे को जा, नहीं जा। सुना, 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 रुका, एक ऑफर और बा। ना हमार ना तोहार, 25 में डन। 20 देब। ना, 25 बोले रहा, 25 दे, अब 1 रुपया कम ना होई। अरे यार, सुना, तू तो भागा जाता। तू एक नंबर के कंजूस ही है का? भैंस खरीदे आया है कि बकरी कि मुरई खरीदे आया है? ले आओ 20,000। 20 नहीं, 15। लंठाई के कौनो सीमा होत है? सीमवा घरे बा। कहे होता तो का बोलाए आए होई तो हाँ कई बरे। हमार कहे के मतलब सीमा होत है कि लंठई के हद होत है। लइ आवा, दे 20,000। 20 नाहीं, 15, 15 देब बस। नाहीं, 20। 15। 20। कहाँ चला जाता हो? लइके जा। लड़िका है लड़िका, लेकिन दिमाग बहुत बेकरे। 20 पे मान गवा, बस लइके निकल ले चुपचाप। ठीक बा, गिन ला, पूरा बा 15,000। 20। हाँ, 20 ही आए। ई का बेटवा, भैंसिया के एक आँखी छोट बा। अरे यार चाचा, तू दूध पिए बरे लइ जाता है कि नैन मटक्का लड़ावे बरे लइ जाता है? ए नाहीं, इतना पैसा खर्चा करी ना, अँखिया सही होइ चाही। अच्छी खासी भैंस बा, एक आँख छोट बा त का भवा? जल्दी लेके जा यहाँ से। चल, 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 तेरी की, पता नहीं कहाँ रुकी जाती बा, चल। हट, हट, चल। दूध रोटी खाएंगे, भैंस अब हम चराएंगे, ठीक है? भैंस हमने खरीद लिया है, दूध रोटी खाएंगे, ठीक है? हाँ? ओ भैया दाढ़ी, का बा? क्या हो तू? हमका दाढ़ी कैसे कहा था? अरे दाढ़ी रखा यार, दाढ़ी बोल दिया तो कौनो गलत बा? हमार नाम सुखे यार। तो का करी हम? सुखाई गा था। अरे भैंस खरीदे ही, लई जात ही, जात ही नाहीं बा, पता नहीं काहे। प्रेम से लई जा, जाई। हट, हट, चल यहाँ से। ई जात काहे ना बा भैंसिया, देखी तो। कहो, ई बतावा, ई भैंस लेके कहाँ जाता है? अबहीं अगवई से गया है, फिर अगवा आ गया। तोरे आँखवा में मोतियाबिंद भई बा का? मतलब? मतलब यही है, इतना देर से आगे खड़ा रहा, फिर पीछे गया, फिर आगे आवता है, पूछता है। हम कहा थे, भैंस कहाँ लइ जाता है, काहे लइ जाता है, का समझ के लइ जाता है? अरे यार, रुपया गिने है, तब लइ जाता है, ऐसे थोड़ी लइ जाता है। भैंस आए हमार, के तोहका दिए से? हम खरीदा ना 20,000 रुपया के। दूध देत बा हमार भैंस 15 लीटर एक टाइम के, हाँ, लाखों रुपया कम पड़ी एकर। आ तोहका 20,000 में के दे दिए? पागल कुकुर काटे रहन का? पागल कुकुर हमका ना, तोहरे काटे बा, जवन आई यहाँ हमसे बहस करे। हम खरीदे ही, हम लइ जाते ही, हम कुछ नहीं जाने। आगे से हट जा कहत ही, हट जा कहत ही, जाए दे, थाने में रिपोर्ट लिखाइ देब कि हम भैंस खरीद के लाए आवत ही और इन्हें हमका परेशान करता है, हमार भैंस छीनता है। छिनौती में केस दर्ज कर दिया तो चला जाबा 4-6 साल के अंदर। अरे दादा रे दादा, भैंसियो हमार लइ गए, हमार धमकियो दे दे। ए हो, ए, हियाँ आवा पहले। का है, जल्दी बोला, अनाप शनाप बोला ना तो ठीक होई ना। बतावा, भैंस तो हमार है, बेचे के तोहसे? अरे तोहार लड़कवा बेचे होई, और के बेचे होई? अरे यार, अबे तक हमार बियाह नाहीं भा, पूरा गाँव में चाहे जेसे पूछ ले, हमार लड़का कहाँ से आ जाई? और लड़का रहन कैसे, ई बतावा पहले। छोटा सा रहन, करिया से। भैंसे के आगे आ जाए तो पता ही नहीं चला कि लड़का है कि नहीं लड़का है। कपड़ा पहिरे रहन लाल के, तो ऐसे समझ में आवत रहन कि हाँ, लड़का है। तोसे जबान ज्यादा लड़ावत रहा होई, अलबी तलबी करत रहा होई। अरे भैया, बोले में तो ऐसे बना जैसे बहुत बड़ा व्यापारी होई, अपने उंगली पे नचा देते मनइन के। ओकर नाम कल्लू रहन का? नाम तो नहीं बताया, लेकिन करिया के रहन नान के। वह होबे करी, और केहू नाहीं बा गाँव में। जात ही पैसा मांग के लइ आओ, भैंस दा। भैंस हम खरीद लिए हई, अब फेरी ओरी ना जाई। फेरी फेरान, 10,000 रुपया डांड़। तोहार का मतलब है? अब ई भैंस 20,000 रुपया में हम खरीदे हई, अगर तोहका चाहे तो 30,000 रुपया दे। ई नाहीं हो सकत। हम लइ जात हई भैंस, जौन के का करे कोई कइ ले जा। हट, हट, चल तोका हरियर चारा और बरसेम बोए हई, बढ़िया चूनी चोकर खरी भिगोए हई, चल। अब कलुआ के हम छोड़ब ना, पता नहीं कौने जन्म के बदला लेहस कलुआ हमार। पता नहीं कहाँ चला जात है सुबेरवा सुबेरवा बिना खाए पिए। अगर आज मिल गए ना तो इनकर हम मार मार के बोकला निकोल लेबै। एक काम धंधा नहीं करते, जब देखा तब घूमते ही रहा था दहिनाती। कहे है कि ट्रैक्टर आए बाटे है, पियरा बलाए दे, कूटी होई जाए खाए बिना बोकरी के और का कहत हनी भैंसी के, गाय के, लेकिन पता नहीं कहाँ घूमत बा। का बा मम्मी, चिल्लात रहत हो हमरे ऊपर? ऐसे मत चिल्लावा करा, एक ठे इतने तोहार दुलरुआ कलुआ बा। यही बात के दुख आए दई जरूर पुतऊ। फटाफट खाना निकाला, आज खुशी का दिन है। काहे, आज होली है, दीपावली है? हमारे लिए सब है। अब हाथ धोए के आवत है, फटाफट जौन बना हो खाना निकाला। खाना नहीं तो वही हम इनके सब दे देबै। अरे केहू बा? अरे संकटा भैया। का हुआ है? अब का ले आई है हमरे दुआरे? काल है तो हमरे कलुआ के बियाह काट दिया है, सारा घर हमार बर्बाद कर दिया है। अब का ले आई है? रुपया ले आई है 20,000। कब दिहे रहे जौन रुपया ले आई है? दिए ना रे, भैंस छोड़े रहे चरे बरे। आई कलुआ हमार भैंसिए बेच दे से। अरे दादा रे दादा, तबई तो कहत ही बा दहिजरा के पुतवा कि आज बड़ा खुशी के दिन है। कलुआ, ए कलुआ, दहिनाती कहाँ है रे? इधर आओ। आइ गे मम्मी, हाथ धोवत हई, तू खाना निकाले रहा बढ़िया से। खाना नहीं दहिनाती, आज हम तोका बिना गोदाहा निकाले, या तोहर पिछवाड़ा लाल कइ देबै। हाँ, वाह, काहे चिल्लात रहा तू, हाँ? खुश रहा करा। त ई बताओ, सुखे काका के भैंस बेचे है का? नहीं मम्मी, हम भैंस वैंस नहीं इनकर बेचा। दाढ़ी वाला मनई के बतावत रहन कि तोहई बेचा है भैंस तो 20,000 के। अच्छा, तो लगत वो दाढ़ी तोसे मिल गया है, बताए दिहस पूरा कहानी। पचत नाहीं ओकरे पेटे में कोनो बात। अरे भैंसिया घेराए जात रहन जबरदस्ती, पकड़े है, तब वो बताए कि 20,000 में बेचे है। काल तू हमार भरी सभा में बेइज्जती करवाए दिया। हाँ, हमार देखवार आए रहन, हमार बियाह काट के तू आपन आगे कइ दिया, तो हमरे गुस्सा लगे, तोहर बेचे है भैंस, जौन करे के होई जा कइ ले। हमार बदला पूरा होइ गया बस। अरे तो दहिनाती, ये हिसाब से बदला पूरा किया जात का? हम कुछ ना जाने, हमरे लगी रही गुस्सा, हम जौन करे के रहन कइ भए, अब तोका जौन करे के होई जा करा। अच्छा चल, जौन करे तो करे करे, लइ आओ 20,000 रुपया दे हमार। वो काहे ना खर्चा होइ गया हमसे। का रे दहिनाती, तो एक दिन में 20,000 खर्चा कइ जाले? 5,000 रुपया खर्चा होइ गया, 15,000 बा, हला लइ ले। अच्छा लइ आओ, 15 ही दे, 5 बाद में दिहे। हला पकड़ा। भैंस हमार बेच दिहा, अरे 15,000 पकड़ावा तो 5,000 कब देबा? यार कई बार बोली खर्चा होइ गवा, कौनो हम सरकारी नौकरी थोड़ी करत हई कि तोका हम दे दे पगार होई त। वो 5,000 जीएसटी कट गया बेइज्जती के तरे पे। अरे दहिजरा का नाती, 5,000 रुपया कहाँ गवाए तई? चार दुकानी पे हमार उधार बाकी रहन, सब चुकता कइ दिया। आ जौन कुछ बचा रहन, बड़के पापा मिले, उनका चाय पानी करवा दिया जम के। 5,000 बाकी बा, एका याद रख्या कल्लू बेटवा, एकर भारी कीमत चुकावे के पड़ी। अबे तो हम कमई बेइज्जती करे रहे तोहार कल, आवे वाले दिन में ओकरे तैयार रहे, मौका मिले तो हम छोड़ब न तोहका। का हो सुखे, तुहू लड़के के बाती के बुरा मान गया? जा इदा, लड़का आई है, क्षमा कइ दा, दिल पे मत ला। ठीक है भौजी, तू कहत या तो थोड़ा जीव हल्का कइ लेत ही, न जौने मेल के तोहरे कलुआ के हरकत बा ना, पूरा गांव परेशान बा। दहिजरू के नाती नाही त तोहरे चक्कर में हम केसी केसी ओरान सुनी रोज। हमरे साथे जे जैसे करी, हम ओकरे साथे वैसे करब, चाहे केहू के निक लागे, चाहे ना निक लागे।